Hello आलू, how are you? का मुँहा बाए है? अरे हाल चाल पूछत ही, बतावा। कोई आँखों से बात कर लेता है, कोई आँखों ही आँखों में मुलाकात कर लेता है। वाह वाह, वाह वाह, वाह वाह आलू भैया। कि कोई आँखों से बात कर लेता है, कोई आँखों ही आँखों में मुलाकात कर लेता है। वाह वाह। और बड़ा मुश्किल होता है जवाब देना, जब कोई इंग्लिश में बात कर लेता है। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।